चलो यार, घूम आ जाए ससुररिया, और का करा जाए? तो कौनो यह रास्ता ना चलो भैया कि चोर चुहारी मिले, कौनो बढ़िया रास्ता चलो, काहे कि बहुत ध्यान है चोर ये। तो नचियर पे जंगलवा की वाला निकल चला जाए ना। जंगलवा की चलो तो का? तब? मने चोर वोर तो ना मिले कहूँ? भाई, चोर का मिले यार, विधायक के वो है ना इलाका। हाँ। विधायक के बहुत पहुँच है। अच्छा। तो चोर वोर नहीं मिले है। ठीक है, तब चलो भैया। जंगलवा की बहुत जल्दी पहुँचा जाए। और जहाँ तो अगोरा थे साले लोग। हाँ, हाँ, अगोरत तो है, अब जाओ, मजा करो आराम से। काम वाम रहते हैं शायद ना। तो एक बात बताओ। बताओ। मैं ससुररिया जात हो। हाँ। तो कुछ पनियो उनियो पूछे थे यार। 500 रुपया दिए थे, तब पे तो जाई था हरदम हम। सही 500 कितना झाल है इसी यार। बस जंगल के रास्ता लग जाबो तब का झाल ना रही तो और कुछ रही। सही 500 मिली कही क्या? तब यार, एक ठो सले नंबरो मिल जाई। ए तो हमारो जुगाड़ लगाए दे यार। इस तो ब्लैक लेके आया ना है। अच्छा ठीक है बाबू। चलो पहुंचा जाए वहाँ। 500 का आखिर 250 दे दियो। हाँ चलो पहले वहाँ पहुंचा जाए तो बताइए। ठीक, ठीक। जंगलवा में आखिर हमें डर लागत है यार। कवन डर यार, 1 लाख रुपया हम रखे हैं, तू कितना रखे हो? मेरे लगे 50,000 है। मैं कुछ ना हुए यार, चले रहा खाली बस। हमें लागत बहुत भारी है जंगलवा यार। जंगलवा बहुत बड़ा है। राम राम, कहूँ भैया फंसी ना है। बस बहुत है बाबू। फंसा जी तो देखा जी यार, विधायक के लिए फोन लगाई और का करब? ठीक बाबू। भैया पकई। हाँ मनोज। काहे मुँहा लटकाए बैठा हो यार? अरे अब कहो ना, हमार भूख लाग है बहुत तगड़ा। भूख लाग है? हाँ। आज यार सुबेरवे से बैठा हवा गए और कोनो मुर्गा मिले नहीं। हाँ, मुर्गा मिले ना। हमें लागत है ना आज दिन खराब है। खराब है, हम सोची थे कैसे रोजी रोजगार चले आज यार। जेबी में पैसा ना है एक्को। पैसा ना है? कै बज गए? यार, 2:30 बजे। 2:30 बजे वाला है। हाँ। तो हमरो भूख लाग है, चलो, चलिए देखा बहुत जाए। दूर हमें का यार? यार। मोटरसाइकिलिया सुनात है यार, मोटरसाइकिलिया सुनात। तू गड़िया बुझा के तेलवा ना भरा रहा हूँ। तेलवा तो रहा यार। मुर्गा मिल गया भैया पकड़ी। ठीक है, ठीक है, भरे। क्या हुआ भैया? कहाँ रहा था? अरे का भैया? कहाँ रहा था? चोर वोर थोड़ी है। झल्ले नगर। झल्ले नगर? का भाई? कहाँ जात हो? ससुरारी जात रहे। ससुरारी? देखो। कहीं ससुरारी जात है भैया। भैया, मार, अरे मार। रुको, रुको, रुक, रुको, रुको। का भैया, तोरे सब दिमाग खराब करे हो। तो काव काव लिया जाए? उतरो, अच्छा, उतरो। हम काव गए? उतरी थे। काव काव लिया जाए? काव काव दिया चाहत हो? काव धरे हैं जोन लेबो? अरे कुछ तो दे दियो। कुछ ना रखे। जे दिन देखो मोबाइल कुछ ना रखेन भैया। कुछ ना है, एक तो ये सैमसंग का डब्बा हम ना रखेन यार। अरे यार, ये भैया। हट, ए, रुको। ये का यार? शांति से दिए तो ठीक है। नहीं, बताओ। हथवा में आएगा तब छोड़त है। हाँ, आहो। बैठ इसी, ऐसी बैठ। बैठ। मारे, मारे, हम कुछ ना लिहान यार। अजी देखो इसी, ये अपने मन के काम करत है। निकालो जल्दी मोबाइल। कुछ ना लिहान, मोबाइल ना लिहान। मोबाइल निकालो। मोबाइल निकालो। और तलाशी लियो हो, देखो और कुछ मिलत है? डिग्गी उग्गी खोलो, डिग्गी ना है यार। अरे यार, पहले तलसिया लियो जेबिया अरे में। चल बे। ए, साला इनके रुको। सब के हुआ यार? कहाँ रहा तो रे यार? तो छोड़ो हमारी यार। हम कह रहे हैं यार, कुछ जेबिया में, जेबिया में है, जेबिया में है, जेबिया। ना है यार। नहीं, नहीं देबो। निकालो जल्दी, निकालो। आराम से निकालो। ये लई हमरे गया सबका यार। इलाका हुआ गुंडई करत हो। अरे यार, का हाय, हाय, रखेन भैया? हाय। पैसवा लाओ यार हमार। ए भैया, वह 50,000 मा पप्पा दीन ना। मार दो लाठी। भाग, भाग। चल, भाग, अच्छा, चल। फोनवा दे दियो ई। क्या फोनवा? फोनवा दे दियो। भाग से। नहीं जाता। फोनवा दे दियो, फोन एक ठो लगा ली। अरे, अरे, एक ठो फोन लगा, बता दी कि ना आई पाई, हम। चलो, चलो, जाओ। बता दी कि ना आई पाई। अब चलो, निकल लियो, अच्छा, यहाँ से। भलाई है, मोटरसाइकिल ना दियो। निकल लियो। भाग, निकल लियो। चाय, चाय भेज दे दो भैया। भाग, भाग। अरे यार। निकल, निकल। चाय भेज दे दो बाबू। लगा दो डंडा, नहीं, बस भाई, भाई, भाई। ए भाई। चाय भेज, अच्छा, अरे, हेलो, बोले की परी। और दे दी पैसा। नहीं। नहीं, पैसा चाय भेज दे दियो हमें बस। चाबी नहीं मिली, जब जाओ, जाओ। चाय भेज दे दियो। भागो। नहीं। भागो, जल्दी भागो। भाई, तो जब कहन ना कि मैं जब जंगल में के ललवान ने हो। ससुरारी जात है। धिया ले आओ। गए तो ना। का करा जाए? एका का करा जाए? पकड़ो लठिया तो बताई। मोटरसाइकिलियो मिल गया और लगभग 50-60 हजार रुपया है। और लाओ बैठा जाए। ओकरे मोबाइलिया फोनो आवत है यार। सीमा निकाल पा, हाई जी। मोबाइल पकड़। देखी तेल वोल है। जल्दी स्टार्ट करो यार। ओहो। पेट्रोलवा ना आई है बे। चल जल्दी भागो। लागत है बाझ जावा जाइए अब। बर्बाद हो गए यार। का बताई यार। अरे यार, मुँह बर्बाद हो गए, बप्पा मार बहुत मारी। तो ये कौनो आवत है हो? विधायक हो, ए विधायक जी। इन्हें ए विधायक। विधायक। रुको भाई। ए बाबू। का भा हो? अरे यार, मदद करो कौनो मेर यार। चोर लाग गरा, लूट लिए। कहाँ? यही जंगला में ही है। जंगल हो? हाँ। अरे यार, हमरे होते हुए यार जंगलों में चोर। अरे। कब्बो आज पहली बार सुने रहा यार। 70-80 हजार रुपया कुल 1.5 लाख हमार चुराई लिए कुल। रुको, हम फोन लगाइत है। एसपी के लगे फोन लगाइत है डायरेक्ट हम। लगाओ, देखो कहाँ है कुल। रुक जाओ, मैं डायरेक्ट वो फोन करी था उन्हें लगे, अब तुरंते आवत हैं। काहे परेशान हो? वो कहाँ रहे वाली है? हेलो, अरे साहब, का हाल है? बढ़िया, बढ़िया। अरे, एक काम करते हो, तनी भर चला तो ही जंगलवा में यहाँ दुइ मिला जात रहे ससुरारी, तो उनके रुपया छोड़ लिहिनी डाकू लोग मिलके रस्तवा में यहाँ पता नहीं कहाँ। तो कितने देर में आवत हो? ठीक है, ठीक है, आओ, आओ, जल्दी आओ। ये काम करो, बताओ। 10 मिनट में आवत है, हल्का में रहे। हैं? बस ये बगलिए हैं, मुश्किल से 10 मिनट लागी। तो बुलाओ, देखो, कहूँ गए ना होई जंगल, हमें लगा जंगल में कहूँ मिल जइहैं। अब्बे मिल जइहैं तो वो मार मारा जइहैं ना, बहुत टाइट एसओ है अब की। सही? हाँ, बहुत टाइट एसओ है। जल्दी बुलाओ ना, बस, बस, 2 मिनट रुक जाओ, परेशान न हो, आवत हैं। भैया, अरे यार, या साहब आइ गए यार। अरे विधायक जी, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का हाल है विधायक वो साहब? हाँ? का हाल है? हाल तो ठीक है, इतना इमरजेंसी में फोन किया कि तुरंत आओ, तहार हम जबान नहीं काट पाए, हम तुरंत भाग के आओ पड़ा। साहब, हमारा कुल लूट ले, लूट ले दुइ मिला इनके भैया। हाँ। हाँ। साहब, कौनो में मदद करो साहब, लूट लेन एकदम। कब लूटी नहीं? अब तो 15 मिनट भर हुई। हाँ। हाँ। आपके लगा जब फोनवा लगान है, हाँ। ओकरे 5 मिनट पहले लूटी नहीं। अरे, वो तो इत्तेफाक से हमहू जा रहे हैं, एक ठो मीटिंग में यहाँ। हाँ। ये रस्तवा। हाँ। तो रोक लिहिन। हाँ। और हम जानी न पान कौनो गोहरा था, यार, वार ताकी तो कहा घूम के देखेन, तब कुल मेर मिल गए। हाँ। अरे, गोड़वा हमरे पकड़ के कुल रोए लागे, कहिन, "भैया, विधायक जी, हमार कुल सामानवा छोड़ लिहिन, रुपया पैसा जितना लिहे रहे, ससुराल जात रहे कुल मिला।" कई लोग रहे हो? दो जने रहे। दो लोग? अच्छा, ठीक है। एक काम करो, चलो देखी तो। तो अभी तो जंगल क्रॉस ना कीन हुई है। अभी कुछ नहीं क्रॉस कीन हुई है। जहाँ भवा घटना जाना तो याद है? चलो, बैठो, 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 बैठो। 500 मीटर पर वही है। ए, सुनो, 500 मीटर पर? हाँ। ये का दू जने तो रह लो, हम साहब के साथ हो जाइत है। हाँ, वो ठीक है, लेके आओ। चलो, आगे, आगे बताओ। चलते हो? पैदल ना चलो तो बैठो बताई। ज्यादा दूर ना है साहब। अरे तू बैठो बताई, गाड़ी लियो। बैठो ना तो हो पता लागी भाग गए कुल मिला। विधायक जी बैठिए। बैठो, गाड़ी ऐसे साहब घुमाई लो, ऐसे घुमाई लो गाड़िया। हाँ, घुमाई ली थे। हाँ, घुमाओ इसे। कितना हिम्मत हो गई हो ये इलाका में यहाँ गुंडा लोग का है। चलो। ए भैया पकई, हाँ। निकारो लाओ, गिना जाए, लाओ, आधा आधा हो जाए। हाँ, मोबाइलियो बांट लिया जाए। हाँ। लबड़ ओबड़ बान्हे हैं, देखा तो। लबड़ ओबड़ बान्हे हैं। हाँ, ससुराल। कितना है? साहब, साहब, ये आदमी, आदमी मिला है, आदमी नहीं हुआ, साहब। ये नहीं सब हुआ? हाँ, यही हुआ। नहीं, यही तो हम वो पुलिस आई थी। मोटरसाइकिलिया। साहब, साहब, जल्दी आओ। रुक जा, रुक जा, रुक जा, बस। पकड़ लो, पकड़ लो, पकड़ो, पकड़ो। पकड़ो। गुंडों को पकड़ लिया, गुंडों पकड़ो। ओ, फेंक, फेंक, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे, लेके चलो, बाहर चलो, बाहर लेके चलो। ऐसे आओ, सामने आओ। यहाँ इधर मार रहा है। अरे, इलाका में हो। चलो। माइन का गाड़ बना दी। मोटरसाइकिल मार। चलो, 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 चलो। हाँ भाई, एक जने मोटरसाइकिल इधर लेके आओ। एक मोटरसाइकिल लेके चलो। यार आओ, मैदान में आओ। तुझको हिम्मत कैसे? हमारे इलाका में गुंडई। हाँ? नीचे बैठो। का नाम है वो? का नाम है? नीचे बैठो, नीचे बैठो। नाम बताओ। नीचे बैठो। क्या नाम है? नीचे बैठ। ये लगता है पागल हो गए हो। ए, बैठ नीचे। साहब, बैठ। हम मारिस रहा ये। हाँ? हम मारिस रहा, मारियो, हम ये मारिस रहा। रुको, रुको, रुको। अरे, रुको, रुको, रुको। कानून हाथ में ना लियो। अरे, विधायक, कानून हाथ में ना लियो। हम जब खड़े हैं स्वयं ना, जब हम, अरे, जब हम खड़े हैं तो क्यों परेशान हो रहे हो? जब हम खड़े हैं, ए, ए, रहने दो, ए, विधायक जी। हमारे इलाका में गुंडा है। सुनो, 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 सुनो। हमारे इलाका में गुंडा है। अच्छा, बैठो, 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 छोड़ो। इनको हमको थाने ले जाने दो, इनका मरम्मत वही हुई। सुनो। हमें मारी ना, मार दी। क्या क्या लिए थे? क्या क्या लिए थे? जितना ले रहे हैं साहब, कुल दे। ये दोनों मोबाइल लेना साहब। अब उतना रुपया। कम तो ना है किलो? मोटरसाइकिल की चाबी? हाय, हाय। लगा है? लगा, लगा। मने जनता हम्मा वोट देके जिताई थी, वो हमारे इलाके में गुंडई। दोनों जने, आओ बैठो। साहब, 1 लाख है। हाँ? हाँ। दोनों जने बैठो। बैठा ना। बैठो, रुक जाओ, रुक जाओ। अरे, हमें बैठे दियो पहले कि पहले ना, बैठो। बैठाओ। रुको। नहीं, नहीं, कानून हाथ में ना लियो, कानून हाथ में ना लियो। मार गिरा दो। चलो, चलो, हमने जैसे एका, एका तो तुम मरबे ना की। अरे बाप रे दादा। ए, राजू भैया। ए, राजू, नहीं, मर वर जाइए तो बड़ी दिक्कत होई। गाड़ी निकालो। गाड़ी लो, गाड़ी लो। इनके से हिम्मत बढ़ गए हो। गाड़ी निकालो, ले तो ना थाने में बंद करो। चलो, आओ दोनों जना, दोनों इधर आओ। हमें इनका भाग ले जाए। हाँ, कानून चलो, तारीफ देख पड़ी ना। चलो, तुम लोग भी चलो। हाँ, चलो। साथ में चलो, बैठो, बैठो। बैठो। बैठो, दोनों लोग बैठो। बैठो, बैठो, बैठो। लेके आओ गाड़ी आगे, गाड़ी लेके आओ। चलो। तुम भी चलो थाने, चलो। भाई। तारीफ दो इनके दोनों के खिलाफ, चलो। बात सुनो, अरे विधायक आओ, विधायक आओ। रोज का संतिया आ जाएगा। विधायक से बता दो। विधायक। चलो, विधायक। भाग लियो, ए, हट। ए, साहब, देखो, बाहर आ जाके। दाग देवे के जनता का जान लियो, अगर भाग लियो तो। बैठे रहो सीधे सीधे। अरे, होशियारी करे चाहिए। हाँ? बैठो। मोटरसाइकिल, ए, तुम लोग आगे चलो। मोटरसाइकिल स्टार्ट करो, आगे चलो, थाने पहुंचो खट से ना, चलो। उन्हें पकड़ना पे। उतर, उतर, उतर। ए! उतर, उतर। दाग दे के बैठ जा सीधे से ना। बैठ जा भैया, बैठ जा ना, तो दाग दे कहूँ, सही हुआ तो बड़ी बैठो। बुराई है। चलो। चला जाए? हाँ, चलो। चलो, अब देखा जाए जो चलो, तो साहब तो पहुंचवाई है अभी। सोटा पकड़, सोटा पकड़ मेरा, सोटा पकड़, सोटा पकड़। हाँ, पकड़। साहब का पलझुआ लिया जी। पकड़। चल।